यार, तोहरे गाँव के लौंडे सारेन बहुत बेकार हैं। का बा, कोनो रास्ता मस्कड़ाई कइ गेन का? मस्कड़ाई ना यार। तब? हम यार ता घर देखे ना रे, एक जना से पूछे चोन्हर घरे जाए के है। हाँ। अब साल नहीं कि हमसे खेत गोड़वाइस, कोयर बलवाइस, ज्यादा राशन अंदर करवाइस, बाद में कहा था हम चोन्हर जानबे ना करी। अब कहा था बगल है घर, देखावता। घरे वालेन से जीव बिया गया है। हमहिन काम करी तो होय काम, अपना सब जने पहुड़ा रही हैं और हमरे महतारी बाप नहीं बोल सकते उनका। को है भैया? का भैया? हमका यार चोन्हर खिया जाए के रहा। चोन्हर खिया? हाँ। का करे हो? ओ यार, भैंस बेचता शायद ना, तो वह देखे के रहा, खरीदब। अच्छा, तू भैंस खरीदे जाता है? हाँ, हाँ। असल में यार, चोन्हर हमरे घरे के है राजू। तब यार भैया, हमका रास्ता बताए दे, हम चला जाई। अब यार देखा भाई, हाँ। रास्ता बताओ तो बता दे। हाँ। लेकिन यार, दो ठे कुकुर रहत हन मोट मोट, भाई जाए ना पउबे, एकदम काट के जान ला, पोंगरिया सोंगरिया सब खतम कइ देई। एक काम करा यार, तू ही लिया चला, चला हमका ना। हम लिया चली? हाँ। अब यार देखा भाई, जा चला जा, हम आपे काम करता ही यार, जानता है भाई, एक यार काम न करबे ना तो बेरन डाले क्या होई ना पाए। और या तो भाई ज्यादा अगर दिक्कत हो तो फटाफट ये गोड़वा ला, चला चली 2 मिनट में टक से। यार कितना बेरनिया डलबे? अरे यार जा, जा ढेलवा तक बस इतना ही है, ये है राजू। चलो ठीक है। ले, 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 गोड़ा जल्दी। एक काम करे, फिर गोड़ावत रही तो। का? भैंसिया तनी परते में देवाई दे है यार। अरे तू भैंसिया टेंशन ना ले राजू, अगर 30,000 कहिए तो का 20 एक देवाई दे बस। दूध उध देत बराबर? अरे दूध के बात छोड़ा यार, जान ले एकदम दुहाई लागत है साला, बाल्टी अपने आप भर के बहाए लागत। चला ठीक है, गोड़ा लेते हैं। हाँ, हाँ, गोड़े रहा भैया। वैसे भैया आवत कहाँ से यार? या बगली गौना से। अच्छा, बगली पुरौना से। हाँ, घरा ना देखे रहे भैया। अच्छा, घरा ना देखे रहे। अरे टेंशन ना ले, हम देखाए देब हो। हाँ, तनी लंबा लंबा हाथ मारे रहा। कहो भैया। हाँ? भैंसिया यार का करे, ओनही के लेवइया है यार। अब वो बेचे तो लेवइया है यार। हाँ, लेकिन भैंसिया दमदार है, उनके जानता है। अरे यार, का हमका उसी कुश्ती लड़ाई के है? अरे यार, कुश्ती नाहीं लड़ाई क्या है, हमारे कहे के मतलब खाए पे एकदम प्लेन दिया है, खवावे में नाहीं चूकत साला। अच्छा। हाँ, बहुत रद्दी है, मतलब बहुत अच्छा आदमी है, खवावत भरपूर। दाना खियावत होए ना? दाना, पशु आहार सब चलत है। तब तो दूधवा बहत होए ओके। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, थोड़ा इधर ऐसे ले लेता हूँ। हाँ, इधर। तू बैठे, हम गोड़ देते हैं। अरे यार, हम बैठ गए यार, थके बताया है। ठीक है। हाँ। थकाई लग गया यार, पसीना से बोझ होई गई। ऐसे चला। हाँ भैया, मेहनतिया पूरा तुहिन करे, हम तो बैठे रहे, देखे। हाँ यार। आओ भैया, आओ। बुलाए दे उनका यार अब। अरे भैया, बस 2 मिनट रुका, देखा तही अंदरवा होइहैं, बुलावा जाओ ते। कब आवत है? भैया, असल में बे नहात है। हाँ। तनी देर लागे यार, तब तक कोयर बलाए देते हमारे। चला ठीक है। हाँ भाई, निकलिए फिर कोयर जब तक बलिहे ना, फिर यार बातचीत करिहे ना होए। चला बलाए देते हैं। आवा। आओ भैया, आवा। हरियरी खियावत है यार, तब भैंसे मोट टाट हइये है। अरे यार, हरियरी अबे तू देखता, देखा 12 महीना बरसीन, हाँ। ओकरे बाद चरी, ई सब जान ला, इफराद रहत हमरे सब खिया। चला लगावा बाल दी जल्दी। ए या, लगाए। चल भैया। आवत ना है। नहीं, नहीं, जाए यार, असल में देखा मशीनिया होइ गई है पुरान यार, बहुत दिन ऐसी काम करेगा हो। पहले जानता पड़िया ही पड़िया रहत रही हमरे सब खिया। हाँ। हाँ, हाँ। ये है कि यार घर बहुत बड़ा बनवाए है, मशीन एक ही नया ले है। अब यार देखा जौन काम ऐसी होइ जाता भाई, नई मशीन लेब ना पोंकी देव, चल ना पाए। पुरान जौन काम करे उ नई ना काम कर पाए, थोड़ा गढ़ात जरूर। अरे हींच देब गढ़ा है कितना। लगाए रहा जल्दी जल्दी। अरे यार, धरे जात ही हम धका धक। ई है भैया, तू बहुत मेहनती है, पड़िया खवाए लेबे। मेहनत कराउ चाही, जानता है, जब तक जिंदगी है शारीरिक गत करे के चाही। ना, सही है। नहीं तो मरे के बाद वैसे माटी मिल जाए के है। हाँ, और का। बस कर भैया, बस, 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 तनिक लगा रह गया। चला देखा, बोलावा उनका यार, बात करी। भैंसी चला देखावा हमका। आवा, चला। हाँ। हाँ। अब यार देख ले, हमरे घरे के लीला देख ले, राशन लइहैं यार, ऐसे धई दइहैं यार, ई नहीं कि अंदर धई दी यार। कहाँ धरे के बताओ, हम धई दी ने। हाँ, अच्छा, ए, उठा ले भैया, है, ई कमरवा में धरे क्या यार, रख दे, रख दे, तुहिन बढ़िया आदमी है यार। हाँ, एक काम कर भैया, इनको बुलाए दे। के का भैया? चोन्हर। चोन्हर का? हाँ। सही बात बताई भैया ना, तो चोन्हर हमरे घरे के नवा है। चोन्हर तोरे घरे के नवा है? नाही यार भैया, असल में यार पड़ोसी है, वो घर आओ। का यार मजाक करते, हमसे इतना काम करा दिया, कोयर बोलाए, खेत गोड़ाए, अब कहा था हमरे घरे खाइए ना मैं। अरे अब हम कहे लगे हाथ कुछ काम कराए ली यार, असल में उनके घर से हमरे घर से बोल चाल ना, लाठी चली गई रही ना। अरे तो यार बोल चाल ना, जब लाठी चली रही तो का मतलब हमसे कमो कराए ना? तो यार भाई कह लिया है कि चला चला, तब हियाँ तक लिया है, बगलिए है, चला जाए, 10 कदम जाबे वा दुअरवे आ उनका यार। चला तो जाबे करब, तोहरे गाँव ना आए हो तो बताई तो बहिन। अरे यार देखा, नाराज ना हुआ, तनिक काम कइ दे, कौनो दिक्कत ना आया है। कौन दिक्कत का है, थकाई लग गए। अरे यार चेक करत रहे, मान लो ओकर भैंसिया लइ जाबे, खवाए पउबे कि नाहीं, समझो मतलब कहा? आई है उनके खेत चेक तू करबे, झूठ बोल काम ना करावा कर। चलो ठीक है भैया, चला जा, या बगल ही ऐसे चला जा बस, जा, जा। एक से एक पागल है, इतना काम कराए लेहन। कहो चोन्हर। हाँ भैया, ई चलावा। यार, तोहरे गाँव के लौंडे सारे बहुत बेकार हैं। का बा, कोनो रास्ता मस्कड़ाई कइगेन का? मस्कड़ाई ना यार। तब? हम यार ता घर देखे ना रे, एक जना से पूछे चोन्हर घरे जाए के है। हाँ। अब सवाल नहीं कि हमसे खेत गोड़वाइस, कोयर बलवाइस, ज्यादा राशन अंदर करवाइस, बाद में कहा था हम चोन्हर जनबे ना करी थी। अब कहा था बगल है घर, देखावत है। कहो, हैं? तो उ घर वालन मनाइत ना रहन है? हाँ, हाँ, उहे है। अरे साला, उ हमार दुश्मन है, ओकरे घरे से हमरे घरे लाठी चली है। तब? जब साला कौनो रिश्तेदार हमरे घरे आवत हन, ओसी रास्ता पूछत हन साले से ना, पहले पूरा काम कराए लेत है, तो उनका घर बतावत है। अरे, वो अंदरो जाबो करे, हम कहे चोन्हर बोला, कहता अंदरो नहात हाँ, फिर कहता कपड़ा पहने, तो वही हमसे ढेर काम करवा लिए। अरे, उ साला का बताई हम। अरे, एकदम अबे लाठी बहुत जोर चली रही, दोबारा ना चलवाइए, नहीं इनका सुधार देइत हम। भैंसिया ही है बेचता का? हाँ भैया, भैंसिया ही है। देखे तो ठीक है, कितना मांगत है? भैया, मांगत तो 58,000 ही, बाकी देख ले। 58? बहुत ज्यादा मांगत है, थोड़ा कम करा यार। थोड़ा कम करे के मतलब यार, आहे मुर्रा भैंसिया भैया, 1 लीटर, मतलब 10 लीटर संझा सुबेरे दूध देत है। मतलब 20 लीटर? हाँ, एक टाइम में 10 लीटर। भैंसिया तो यार ठीक है, 40 पड़े? 40 यार, तू तो कहाँ 58, कहाँ 40। चला ना तो है ना, हमारे पूर पूर दे दे 50। चला ठीक है, घरा देख लीनी, पैसवा लेके हुए हैं। हाँ ठीक है। और भैया जानता, भैंस हमार एक नंबर या एक, मतलब घी वाली भैंस है, एक दूध हो ना घियार होत है। अरे ठीक है। हाँ, ठीक। चला ठीक है, चलते हैं। ठीक है। अब देख ही ली ना घरा। हाँ, अब ना दिक्कत है। ठीक है।